ले बटाना बहाव। सारे के मेड़ा बुढ़वा कुआ रहा में। सार काट हियाँ कइ देबा। हमहू कम ना हो जावे सारे के। आज एक सारे गोड़ हाथ तोड़ दे। हल्दी हल्दी करा। सार बहुत चलाक है सार। तो सारे के मारे के हो दू दू गोदे सार सही ना, हल्दी हल्दी बाहर ले। सार कितना पा गए अपने गाँव ना ये। सही कहते हैं तू। वो बुढ़वा ये बांधे रहा ना, तू काट के ओकरा वाले में कह दे, सही करते हैं। हाँ, ले, बेटवा, ला, बेटवा, ला। ला, बेटवा, हे बहावा, ला, ला, हल्दी ले। हाँ। काटा। सार, हे, सार बांध दे, यही बतावा तो नहीं बड़ी ओकर है। हाँ, हिम्मत होई की है। हाँ, देखे ना हो तो ऐसे बढ़ा ले जात अपन खेतवा में। सही क्या अपन खेतवा में ले सा। मार, मार, काटा जी। सारे रोज जी लेकिन मार काटू, काटू ले। चला, काटू तो बताओ। तो का कहे रहे कि तुम्हार मेड़ काटा दूध, मगर तू मेड़ काटे से भाग गई। करे समझावा सारे, तू का कहे मेड़ मार काटे दूध, काहे से मेड़ मार काटे गया भाई? का रे? मन में, मन में मेरे समझावा, मार ना, मार, मार। आ, ये काटे हमरे में, कुल काट के बाहर देता है मेरे मार। मन में, मन में समझावा, मन में, मन में, मन में, मन में, हाँ, तोरा तो, तोरे बाप का है रे। इतना जान तोरे बाप। जेल में कहीं बंद मत कर। जेल, जेल में कहीं बंद मत कर। बहुत बात भाई, बहुत मार। लाठी उठा, लाठी उठा, उठा। मतलब, को मेड़ काट लिया है। मेड़ काट लिया। मेरा है, मेरा है, मेरा है, मेरा है, मेरा है, मेरा है। मार, मार, मार। जा उखाड़ ले जा, सब देख ले। हमरा बात, हम जा कोर्ट खुआ दे भाई। बात करा था, तोरा खून पैसा बहुत है, हमरा बाबू खून में गए, तो एकर मतलब हमरा बाबू के मरबे नहीं करे। चला, चला, चला। अरे, अपने बाप के नाम लेता है। अरे बाबू, तू निकल लिए। अंडा मशीन निकला ना, सारे पर जाम तो है। चला। चला। अरे, हम नहीं। दिन हो गवा, अपनी बंदूकी नली मार के चला के किनारे एक ही चला तो लग रहा है नली में दुख सुनाई देगा। चला चलाई देखी। हाँ, चला। और ये देखा, ये का करते हैं साहब? लागत है इनका ईजी वाले फील हो गई है। इनका होश ना आए, अभी इनका मारे पड़े। जाता हूँ। अभी साहब को होश नहीं आवता है। लाइट इनका मारे पड़े, तभी इनका होश आए। अब ले। अरे बे! ये सर, हमरे हाथ में बंदूक के जगह ई झाड़ू कहाँ से आई गई? आए, घास ले, घास डाल के। आए, वे पास घूमे में बीमरिया है, ई वजह से आज ही थाने में रिपोर्ट लिखाए आई है। बैठा है। हाँ, चला, जल्दी देर हो, जल्दी चला। अरे साहब, घड़िया तो रख देता, लिखने तो ला लेता। अब चल चली। चला। हाँ तो सर, ये सर, हमार नाम हवलदार चूतिया है। अच्छा, तार नाम चूतिया है? Yes sir. अरे साहब, हमार केस लिख ले, हमका मारे से, वो समझावा, हमका मारे से, हमार अरे सही बतावा, का हो तो? अरे संठावा, हमार मेड़ काटत रहा, जवन है हमारे ओकर बेटौना ये। चूतिया, घास डाल के कब ले जाऊं? ज्यादा परेशानी में, अब रिपोर्ट लिखा भाई। ले सर। पहले कहाँ गई? हाँ, साहब। ले सर। चुप, दरोगा रोगा न हो का? सब ये चूते ही बिठा हकारा तू। काहे केसिया ना लिखता हमार? अरे हमार नाम रिपोर्ट बाद में जा, पहले तुम्हारी बात सुना। एक बार गा रहे, एक आतंकवादी के पकड़ाई, 1 फीट की दूरी खड़ा रहे, जैसे हम गोली चलावे चले, देखो में गोली ही नहीं। घास खा के हलवा हो गया होगा। के गाय पटके हलवा हो गई रही। बताओ बुढ़ऊ, कौन कंप्लेन है? चला कंप्लेन बतावा। अरे साहब, हमारा कंप्लेन लिखा। ये बूढ़ा साहब हमें मारे रहा। अरे ये गंधो, ये संठावा है। ये साहब, ये हमें मारे बहुत। ये हमको मारा। ये हमें मारा साहब। अरे, हमको मारा। अरे, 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 बैठो, बैठो, अरे, मत करो। इसका बेटा तुम्हें एक मार। हाँ, हाँ साहब। तुम एक काम करो। हाँ। वहाँ पे ईंटा पड़ा है। हाँ, हाँ, नहीं साहब। एक ईंटा उठा के इससे भी मार दो। ठीक है साहब, ठीक है, ठीक है। कितना खून गिरा दिए। सारे, सारे, कितना खून गिरा दिए।